कहो हे भैया। हाँ। गाड़ी देखा का हमार? अरे यार भाई, का बात क्या है? देखा तो अबे तक अपने लड़की हम देख नहीं पाए, तो गाड़ी कहाँ देखब? जानता है चुन्नर भाई, दुख तो बहुत होत होई तोका, लेकिन का बताई यार, का जनी कौने सारन के नियत फिर के रही, उनका सारन की ना समझ में आए कि हम का करत हई। लेकिन यार प्रेम भाई, एस ना जानत रहे, इतना तोहार दिल अच्छा बा कि तोहार गाड़ी हेराई गई तब तोका कोनो दुख ना है। गजब गर्मी पड़ती है अब की। कहो भैया गाँव वाले, जब भैंस तुरानी है का यार? अरे कब बस नहात या बांध ले भाई। कबे? हाँ। ई बता, हमका कतो ना देखात यार भैंस नहात, तोहका कहाँ से देखाई बे? तोहका देखाबो न करे यार, हमरे आँखी के सामने बा। का मतलब? एके मतलब हमका कहा था तू? नहीं यार, तोहका कहाँ कहब हम? तो यार बताओ तो, हम और का तो भैंस ना नहात देखात गया है। अरे कुछ देर के लिए मान ले, अपना ही समझ ले। एक बात बताओ, ढंग से बोला करा। ओ, कहा थे भैया? का बा? तने यार गाड़ी दे देते हैं। गाड़ी? हाँ। ए, वह निहार दिया, काना दादा ऊँख दे दे, बड़ी मीठी बोलिया पे। भैंस पड़िया निहारत है, और चली तोका गाड़ी चाबी दे दी हम। ए, यार नाराज ना हो, तोहका ना चाहत रहे। हाँ, तो हमका कहबो ना करे, सब मूड़े के बार बिना तो हम दाढ़ी के बार बिन ले, तोरे बता देत ही। अबे ई बताओ। हाँ। शर्मा वाला काम करत है का? अरे यार, नाही यार। यार भैया, गाड़ी के चाबी दे, फिर जाई। असल में यार, वो बाजारे जाए के रहन ना। बाजारे जाए के रहन का हो, ई बतावा। हाँ। तू घरे से जितनी दूर हमरे मशीनी पे आया है, हाँ। अरे यार, उतनी दूर तू चला जाते तो बाजारे पहुँच जाते हैं। यार, जनते है, दोपहरिया में पैदल जाए में यार दिक्कत होत यार। अच्छा, ये दोपहरिया में तू हमरे मशीनिया पे कैसे चला आया पैदल? अब यार, हाँ, बाजारे जाब, गाड़ी से जाब यार, चार आदमी देखिए, वो पर्सनालिटी कुछ अलग रहे। पर्सनालिटी बनवाए आया हियाँ। दे यार। जा, जौन आटे बा, ही बाटे ले लिया। बड़ा तेलवा है। अब का बताई यार, तोसे अबे कल टंकी फुल कराए के लाए, 1500 तेल डलाए है यार। हम जानत रहे पड़ोसी हमरे आवत मांग के लइ जात नहीं यार, तोहरो संतिये डला ली नहीं ना आज। अरे यार, बहुत बढ़िया आदमी है यार, हम यूं गए यूं आए यार। हाँ ठीक है, जा। जा तू आज सोचबो करबे कौने मनई पाड़ा पड़ा है। आज के बाद कबो गाड़ियो न मांगबे तू। टंकी व्यवस्था करे के पड़े। अब के पर चद्दर लाग धई दी टंकी, जन पनिया गंदा कर देते हैं, सब आया है, गंदा न कर पावे। भैया। का बाबू? तोरे घरे घरे यार तहीं से काम रहनी। अरे यार, घरे घरे, घर कमो कई के आए होते हमरे लगा। नहीं भैया, हियाँ काम रहनी। अरे यार, हियाँ कौन काम आए? हियाँ कौनो काम ना है ना विशेष यार, हियाँ तो हम तो इसे आ रहे ना है। भैया जानता है, ये पनिया चाहत रहन यार, तनिस बेरनिया सींची तू है। तनिक पानी चाहत रहन, ले ले जगह भर ले जाते ना लइके। बेरनिया सींचे हुए तनी से। हाँ यार, बताओ तो आप 5 बजे से बेहन डाले है, कहा था तनिक सींचब। तो यार भैया, मतलब ठहरावे का पूरा भरे थोड़ी है। यार, पानी ना मिल पाए भाई, संझक हम आपे बेहन खुदे सींचब यार। सबका भैया देत रहत है यार, हमका देख बारी होता है, नाटक करत है। अरे यार, कहाँ नाटक करते हैं यार भाई, जानते हैं आप बेहनी सीजन है तो यार, सीजन हम पर हर दूसरे दिन तो पानी हो लागत है। यह ना कि भगवान बरस दे, काम हो जाए। तू यार तनिक चुल्लू भर तो वह डाले हवे रनिए ना। अरे यार, चाहे चुल्लू में डारे हो, चाहे बीघा में डारे हो, सींचक तो पड़े बेहनिया। अरे यार, तो उतना तनी देरी चलाए जा का, हमारे जाए के बाद वो हमारा हो ही जाए जा तनी, तनी से। अरे यार, देखा, आज हमका जाए का नहीं हो, तो हमरे लगे यहाँ टाइम ना है, जानता है? तो फिर तोरे पास टाइम ना है, तू अपन नेवता जा, चाबी हमका दे दे, सींच के चाबी पहुँचा दे घरे। ई बतावा, आय? पता लाग लाग है, 45 मिनट बता दे, आधा घंटा तक। भौजी भेज दे है ना घर, हमारे ससुर आई है बेरनिया खेतवा में। अरे हाँ। का हुआ? कोनो दिक्कत ना आया है? अरे नहीं यार, बात करता, भेज दी उनका अकेल मशीनी पे हम। कोनो दिक्कत ना है भैया, भूत प्रेत ना पकड़े ना भूत प्रेत। अरे नहीं यार, यही वजह से हम उनका नेवता ना लिया जात ही। केथा भी ना? अरे वैसन का, अब जानता ना यार, अब जानता मेहरारू नेवते जाती टाइम लाग जात। हम जाब यार, हम लबर झबर करे चला आओ। सुन ले, सर भाई, खेतों की जानकारी ले लेंगे, तनी जानकारी दे दे पाए उनका। तू रहा जाए भैया, तू अपन ज्ञान अपने पास रखा, हमका ज्ञान के जरूरत ना बा। तोहका ना भौजी ज्ञान देख का आते हैं। अरे वो नहीं खमो का आते, उनका ज्ञान देख जरूरत ना है ना, तू जा अपने काम करे, पानी ना मिल पाए आज। अगर बिहान सींचे को, वो संझा 6 बजे आया। भौजी वही है फिर? तू जाता है कि ना यार, दिमाग खराब करता हमारे। ठीक है ना देवत, बात ही ना आया है। अब तोरो कोनो काम पड़े, हमहू नहकार देब ऐसे डायरेक्ट है। कह देब नहीं है। अरे तो यार, तोका पनिया नहकारत नाहीं ना, कल अगर लगाओ तो भाई कल आई जाए। हाँ, बेरनिया एक दिन झुरवाए दी ना। तो यार, एक दिन में कौन हो झुराई जात है, तो आप एहन बात करता है। चला, ऐसे ना हो, कोनो काम पड़े ना, तुरंत ना देब, ओकरे बादे देबे, एका जान ल्या। रहा तू। जा, बड़ा आए बाटे। का होई, जब मंगनी गाड़ी उड़ी तो हमका लागत है कि टंकी फूट गई का, पानी भर जाता है। तो पानी या कहाँ भरे रहन पानी? तेल तो हल्का हल्का बतावत है, लेकिन खराब होइ गई का लागत है। ऐसा होता है। होती है। वही ना आई बा, हमका लागत साला उल्लू बना दे हमका। तेल लावे कहाँ जाई हम? अच्छा, हुआ चाबी ले जाते। हाँ? ई तो चोन्हरवा गाड़ी अटे। हमका ससुरो पानी नाही देता ना, दूसरे के मंगनी गाड़ी देता है। रहा दे, बदला लाई के रहा हम तो, टेंशन काहे लेता, गाड़िए गायब कर दे। हैं? गड़िया का होई गए? ए, साला, इतना देरी कहत कहत हगनौरी डब्बा में जौन आटा पेट्रोल दिस, हियाँ गाड़ी ना। कौन लाई गवा? कुछ समझ नहीं आवत, ओकर सारे का जवाब दे चोन्हरवा का हम। कहो हे भैया। हाँ। गाड़ी देखा का हमार? अरे यार भाई, का बात क्या है? देखा तो अबे तक अपने लड़की हम देख नहीं पाए, तो गाड़ी कहाँ देखा? अरे तो यार, लड़की गाड़ी में बहुत फर्क है, समझा कि ना? अरे गाड़ी हमार कहाँ, मतलब यहाँ बैठा रहे कि गए वो तो ना, नीली नीली अपाची। ना भैया, ना देखे। कब तू नीली अपाची ले ले यार? अरे हम आई नवा यार, मंगनी गाड़ी का ले लीन यार, जान ला जुग बउआल है यार। अच्छा, ओके चोन्हरो ले रहा था? हाँ यार, का जाने के चोरा लाई गया यार, तेल खत्म हो गया, तेल लावे गए। ओहो, तो बहुत सहुरे बयान रहा, मंगनी गाड़ी चढ़ता हाँ। अरे यार, जब मंगनी गाड़ी चढ़े काम होई जाए तो का जरूरत यह खरीदे का यार? खरीद लगा तो पैसा ना है ना, पैसा तो रखे है बैंक में, जौन गरुआत के। हाँ, बैंकिया गरुआत यह तो का करी, तो कल आज दे दी, बात करत है। देखे आ कि ना, एक बताओ बस। ना देखे यार, दोबारा के मूड ना खराब करा। हाँ, बहुत मूड खराब होता तो है। जानता है चुन्नर भाई, दुख तो बहुत होत होय तोका, लेकिन का बताई यार, काज नहीं कौने सारन के नियत फिर के रही, उनका सारन की ना समझ में आए कि हम का करत हई। जाए देबे, जौन कुछ भावे अच्छे भावे, पुरनिया मनई कहते ना यार, जौन काम होत अच्छे इनके ताई होत है। लेकिन यार प्रेम भाई, एस ना जानत रहे, इतना तोहार दिल अच्छा बा कि तोहार गाड़ी हेराई के तब तोका कोनो दुख ना है। का कहा था यार? अरे यार, अबे तक हम सोचत रहे जौन मोटुआ जलिया में गा है यार, ओकरे बारे में यार, और तू कहता हमार गाड़ी हेराई गया है। तो हाँ, गाड़ी हेराई गया, ओका हम बताओ है, हम कहीं वो सोच में बैठा है तू। गाड़ी हेरा ना बा हमार, हमार गाड़ी ले गया है सूरज मंगनी। ओ नहीं बतावत रहे ना सूरजे। हाँ यार, तबे से हम लखत है, हियाँ जौन आज सबेरन से अबे तक अउबे न भएन यार, गड़िये लइके यार, वह हम कब्बे सोचत है यार, कि कितनी देर बाजार घूमत हन। ओ नहीं, हमसे पूछते रहेन, कहन हेराई की गड़िये वो हेरत है। अच्छा, एके मतलब अबे हमार गाड़ी गंवाए देहेन। और हम जानत रहे तोके बताए देहेन, तो ये सोच में तू बैठा है पेड़ के नीचे अकेले। अरे नहीं यार, हमका कुछ पता ही नहीं ना यार। तो का ऐसे सोचे बैठा है ये? अरे यार, हमार मेहरारू खाना मंगा रहे, अबे तक लइके ना आया, ये सोचत रहे बनाए है कि ना अबे। जा गाड़ी हेरे, नहीं मिलबो ना करे, अबे आज के बाद ये अगर मिलिन जाए। ए बे, रुक, पहले गाड़ी कहाँ बा, बताओ। यार भैया, तै का करे यहाँ पे? उहे बताओ यार, हम कहे जान पाए तो नहीं। तोहरे गाड़ी के पेट्रोल खतम होइ गया, उहे लावे के रहे। अरे तो यार, पेट्रोल लावे के रहे, गाड़िया हेरवाए देबा तू। अरे यार, हेरवाए ना, पता नहीं कौन यार उठा लइ गए, खड़ी कइ रहे। कहाँ खड़ी करे? पेट्रोल टंकी पे तो गाड़ी ना चोरी होए के चाही। पेट्रोल टंकी पे का यार खड़ी होए? पेट्रोल टंकी पे खड़ी होत तो हमार लाई बोतले मा। वाह यार, होता बसो कोठिया के लगा होता, का बोलत ही जौन जंगलवा के लगा तू खड़ी कइके आ रहू। ई बतावा, उ कतो खड़ी करे ला जगह है? तनिक दूर पैदल लइ गए हो तू, 5 किलोमीटर। यार देखा, तू कहे रहा टंकी फुल है यार, झूठ बोला यार इतना। तो जहाँ भराया, जहाँ तेलवा ले वहाँ तक गाड़ी लेके चला गए होते। अरे यार, गाड़ी लेके कैसे जावे यार, थक ना जाए तो यार। थक ना आए तो शर्म माना बेइज्जती हो जाता है ना। अरे यार, अपना पर्सनालिटी है यार। पर्सनालिटी है, मंगनी गाड़ी चढ़िए, पर्सनालिटी है। एक ना जानी हम कुछ, हमार 1,47,000 के गाड़ी रही, 1,47,000 भियान के भियान घरे हमरे पहुँचाए जाए, नहीं बहुत बुरा हो जाए तोरे साथे, बता देते हैं। हे भाई, 1,47,000 ना दे पाऊ, जौन बुरा करे तो कइ ले। तो जौन करे को कइ ले। अच्छा, ये बताओ, कंप्लेन उम्प्लेन लिखाए कि नहीं? अरे हाँ, एकदम लंठई का, तोरे नाम गाड़ी है, तू करबे कि हम? का बताई यार, आज हम खानो ना खाई, भूख तेहराई ये सुन के। ऐसे कर, चल थाने तुरंत कंप्लेन लिखावे, चल। और दे दे मंगनी, दे दे मंगनी। अरे जा यार, दिमाग खराब करता है फालतू है। टेंशन ना ले यार, इंश्योरेंस रहा ने? इंश्योरेंस ना कराए रहे। तो फिर यार, बा थाने जाबे कहिया यार, तोहरे गाड़ी में फॉल्ट है। का फॉल्ट है? चला, चला, हम बता।